दादा, रस्तवा नाई कटत है, बहुत दूर से आयन है और चलत चलत आइत है। सुनन है मंदिर एक ठो बड़ा प्रसिद्ध है, कवही नाला समय माता मंदिर बोलत है। वह रस्तवा पर, वह मंदिरिया पर इहन लोग बहुत भीड़ लाग रहत है, लोग बहुत दूर दूर से आवत हैं। आज हमहू अतना रस्ता चल के आयन है, आज परेशान होइ गएन एकदम आवत आवत, लेकिन आयन है, अब पहुँच गएन है, ज्यादा दूर नाय रहि गा है। कवही नाला समय माता मंदिर कोयला बास वाले रस्तवा परत है। और सुनेन है बहुत बड़ा मंदिर है हुआँ है। अरे, स्वयं शंकर भगवान के शरीरिये बना है और खूब बढ़िया सुंदर मंदिर है। अगर अइहो देखिहो तो जियरा खुश होइ जाई और सबके मनोकामनो पूर होइ जाई। हमहू लिहान यहाँ बेल पताई जल जाइत है आज चढ़ाई और बहुत पैदर अइबो करेन है। बोल बम, बोल बम जपत आयन है। और रस्ता भरे में हमार जलव आधा खतम होइ गवा है, छलक गवा है, लेकिन का करी, पैदरवे आयन है तो भैया थोड़ा गोड़ हाथ पिरात है, थाली में लिहा हन, आज चलित है चढ़ाइब। और पहले आप लोग का मंदिर देखाइब, तब ओकरे बाद हम जल चढ़ाइब। हमहू आयन है पहली बार, पहुँच गएन है, बहुत दूर से आयन है, पहुँच गएन है रस्तवा पर, लेकिन पहुँच तो गबो करेन है मंदिरिया पहिन, मंदिरिया पहुँच गएन है, लेकिन हाँ, बना तो है मंदिर, बहुत बढ़िया मंदिर है, चलित है वही। और चलो आपो लोग का देखइबे, हमरे संघरिये रहो तुहू लोग। अब्बे हम आपका देखाइत है, हमहू पहली बार आयन है, सुनबे करेन है कि बहुत बढ़िया मंदिर है। अब हमें जानकारी तो है नाहीं, लेकिन अब जब लोग आइन सुनेन नमवा सेनी, तो हमहू आयन है दर्शन करे। अब दर्शनवा करबे और चलबे मंदिरिया देखइबे। और कहत बहुत बढ़िया मंदिर है, सही कहित है बतिया, झूठ ना सोचेव आप लोग। बहुत बढ़िया मंदिर है और खूब सुंदर मुंदर मंदिर है। समय माता ही, भोलेनाथ हैं, बजरंगो बली बाबा हैं, कालियो माता ही, सभे ही। और खूब बढ़िया मंदिर बना है। चलो आओ देखाइत है, आओ चलित है। अब कट। आइ गएन भैया, आओ देखाई मंदिरिया, आओ, आओ देखो स्वयं भोलेनाथ ही बाबा बैठा हैं। अरे जवन मेर कहिन ना सभे वहू से नीक हम्मे लागत है। वहाँ देखो बजरंग बली हैं, और वैसे हम कहन ना सब खाली मुँह सुनन ना, कहिन भोलेनाथ हैं, बजरंग बली हैं, काली माता हैं, सभे ही, लेकिन हे भोलेनाथ स्वयं बैठा है, देखो कितना बढ़िया लागत है, बताओ। भोलेनाथ का देखेव? अब भोलेनाथ का देखेव है तो हम चली तनी आपन जला वाला चढ़ाई दी, इतना दूर से आयन है, परेशान होइ गएन है। चला चला, जय हो भोलेनाथ, जय हो महाराज, जय हो। आपका तो लीला अपरंपार है, बहुत दिन के बाद आपका हम ऐसन मूर्ति देखेन है। जय हो भोलेनाथ। हठैना तो हम दूर दूर मूर्ति यही में नाई देखेन है। और सुनो, या हनुमानो जी तो हैं, लेकिन हम चढ़ाई दी जला, तब हम तनी तुहैं लोग का देखाइत है, रुका रहो। आओ हरिया आओ, देख लियो, बढ़िया से बना है, स्वयं भोलेनाथ बाबा हैं। अब हम इन्हें जल चढ़ाइत है। जय हो भोलेनाथ बाबा, जय हो, जय हो भोलेनाथ। लेव बाबा, आज दिन सोमवार है और आप हमार मनोकामना पूर्ण करियो। जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो भोलेनाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय हो, जय हो भोलेनाथ, जय हो बाबा, जय हो, जय हो अड़भंगी बाबा। बहुत, अरे दादा, हाँ, भुलाई गेन, हरी वो लोटवा भुलाई जाइत है। और चलो हम औरो देखाइत है, गोड़ पिराए लाग है बाप, देखाइत तो हइन है, लेकिन गोड़ टूटा जात है दादा, देखावे के चक्करे मइहन बहुत दूर से आन है। जय हो बजरंग बली बाबा, जय हो, जय हो पवन पुत्र हनुमान, बहुत बड़ा हाथ है आपका। देखो, स्वयं हनुमान जी के मूर्ति बना है, कितना सुंदर मूर्ति बना है। और दिखाई दी, समय काली माता के है, उन्हों के दिखाई दी मूर्तियाँ। देखो, बहुत प्रसिद्ध काली माता ही, बहुत दूर दूर के आदमी यहाँ आवत हैं दर्शन करे। और हमहू आयन है बहुत दिन के बाद, जान पायन है तब। जय हो काली मैया, जय हो, जय हो। देख लियो, आपो लोग आओ और सबके मनोकामना पूर होत है, हमरो मनोकामना पूर करिन ही बाबा, और पूर फिर होई। जय हो समय माता, जय हो, जय हो। जय हो समय माता। बस यहाँ एक मंदिर बचा है, स्वयं भोलेनाथ के मंदिर हुए, इहो मंदिरिया देख लियो, देख लियो। आओ, जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो शिव शंभो, जय हो अड़भंगी बाबा। तोहार तब अनेकों रूप है, एक जने बैठा है साक्षात बहरवा, और अंदरवो नहीं बैठा है, लेकिन कहत ना कि नाम एक काम अनेक, वही है। जय हो अड़भंगी बाबा। चलो भैया, होई गवा दर्शन कई भैन। अब चलित है घरे, आप लोग का बतायन। अब आप लोग के समझ में आई तो आपो लोग आयो दर्शन करे और सब पूर करिहैं। भोलेनाथ बाबा का हियाँ बहुत माना जाना मंदिर है, सभे इहो सबके श्रद्धा से पूर होई, मनोकामना पूर करत है हियाँ। और हम तो आयन है, जय हो भोलेनाथ बाबा। चलित है दर्शन करेन आपके, अब चलित है, गोड़ बड़ा पिराए लाग है बाप।